लुटावन, ओ लुटावन। अरे, काहे भैया? शरम नाहीं लाग तोहरे, शरम नाहीं लाग? कवन मेर खेत जोतायो है, कवन मेर खेत जोतायो है? दादा रे दादा, यही मेर तू खेत जोतायो दादा, हमार कुल ओर पार उत्तर से दक्षिण कुल मेर भरा दीनी। कौने ट्रैक्टर है बुलाओ रहा? हम रहेन नहीं, और उनसे हम कहे रहेन, 2-3 दिन से बुलावत रहेन कि चला आयो। तू बहुत जल्दी आयन हो। हम नाहीं रहेन, तब वो आए के अपने हिसाब से जोत के चला गया है। तो वहाँ कोनो बात नाहीं लागी, फिर से वो बन ही जाई। खड़े होइके जोतवायो है तू लुटावन। खड़ा होइके नाहीं कराने, हम रहेन नाहीं। यह साइज बरखा का महीना है, अब मेर कौन में रुकी? कल्टीवेटर से कहूँ कहूँ भराई गा है, एक तो गील माटी रही। तो तोरा मलकिन नहीं हुई है? हाँ, वही बताई भाई है। हाँ, अच्छा, काढ़ी के घूंघट पहुंच गई हुई है। अरे, वहू नाहीं रही भाई, उनका का पता, वह घर से खेते जाती। उनके आँख नहीं रही, जे आए रहा जोता। हाँ, उनके आँख नहीं रही। दादा, ओर पार ऐसे मेर देखात रही, कुल मेर भराई दीनी बा। अब ओका खातिर मामला बढ़ाओ ना भैया, और नट्टी ना फारो ना, का चिल्लाओ ना। हे, हम लड़कन से नाहीं बतावा है, नहीं तो अब तक फौजदारी हो जा। क्या बताए दिहो भतीज लोगन से, भतीज लोग नाहीं देखत है, तोहरे में नाहीं है, वहू समझत है। तू भैया, तू भैया हमरे साथे अनीत किहो है। कहवाऊ ना हमसे, कहवाऊ ना, तोहार मेड़ भराए दिहन है, 4-6 हाथ मेड़ तू बढ़ाए के बांधे। अरे जाओ, जाओ तू, यह काहे लायक है ये? हर साल लेके फरुआ और ऐसे ऐसे छील छील, छील छील खत्म करत चले गए हो। अपने हिसाब से ओका भराए हो, अपने हिसाब से बांधे हो। हम कब फरुआ लेके मेड़ भराए हैं? कब? बेईमानी उतारू हो, बेईमानी पर उतारू हो भैया, जस बताई थे तुका हम। हाँ, हाँ, हम बेईमान हन। बेईमानी हम कहाँ कहाँ की हन, बताओ? बेईमानी नहीं की हो तू, 4-6 हाथ तू बढ़े हो। नपवाई लेई काल तो अब देखो 4-6 हाथ तोहरे में निकरी हमार। का नपइबो? 4 साल से यहाँ कहा था हम ओका नपइबे। हाँ, गलत बात है, मेरा हम। नहीं की हो बेईमानी तू, हम तो ओका फिर से नपइबे। तोहरे न बात से, भौजाई के बात से, ओका फिर से नपइबे और देखियो तोहरे सामने न ठारे तो कहो। अरे तू बड़ा पाक साफ हो, हे, रहा जो हमसे फर्जी बात की हो ना तू लुटावा। कम से कम 4-6 हाथ बढ़ा हो तू। हाँ, हर साल तू यह काम किहो है। मेढ़ काट काट, मेढ़ काट काट और बढ़बे किहो है। अच्छा, अच्छा भैया। हाँ, अरे, अरे। हम नपाइब, नपाइब हम, गाँव पंच बटोरब, हाँ, ओकरे बाद में लेखपाल का बुलाइब, नपाइब। और देख लियो निकरत है कि नहीं निकरत है। नपाऊ, बुलाऊ, पंच का बुलाऊ और लेखपाल का बुलाऊ, नपाऊ। शुरू से बेईमान नहीं हो भाई, शुरू से बेईमानी की हो। हाँ, दोनों परानी बैठ के तू सुबह सलाह बनावत हो। सलाह बनाई के वही हियाँ घर के मेहरुअन से बाझत ही, और तू कुछो नहीं पावत हो, हमसे बाझत हो। हम तो ये कहित नहीं कि तू खेती ना करो, हम तो ये कहित रहे खाली हम धान बैठाई, तू ना बैठाई हो। एको बार कहा? तू खेती करे के, हमहू खेती करे के, इकट्ठा रहे के, और दूसरे के कहे परो ना भाई। बुलाओ तू, न पाऊ, न पाऊ। और जब नाई ठहरा, जब नाई ठहरा, तो यहाँ का जान लिहो लुटावन, हम भुलाए जाबे कि तू भाई आओ हमार। ओ भैया, तै समझदारी से बात करो, तै सही से बात करो। हाँ, सही से बात करो, मामला बिगाड़े कोशिश ना करो। तू जगह जगह हमार बुराई बतुआत हो, जगह जगह, और जगह जगह तू हमका बेईमान साबित किहो। कहाँ कहाँ साबित करिहो? बप्पा बाँट गया रहा, हाँ, सबका मिला रहा। पूरब वाले खेते में यहाँ बराबर बराबर रहा। जतरा बप्पा बाँट गया रहा, उतरे पाओ, उतरन पर हो। अरे, पता नहीं का सोच लड़कन से बताइत रही है कि तीसरे दिन तू हमका आग देखावत हो, नहीं तोहार जवन गत हुए। हाँ, कथरी कइ जारा जाओ तू, कथरी। निकरवाए दियो हमका, हमका गाँव से निकार दियो, ठीक है? अपन गोड़वा हथवा तू रहिबे होई हो, तू रहिबे होई हो, गोड़वा हथवा तोहार टूटी। अरे लड़कवन का तू, लड़कवन का बंधाए देबो। थाहे लाग जई हो, ऐसे बोला करो, थाहे लाग जई हो। आयो तू न पायो। जौन करे खुद तुम कह लियो, अभी तो करे नहीं जाई थे। जब नपे असो सीजन खेती के लियो, अब हम तुका बताए दी, 4-6 महीना के बाद जैसे फसल कटे, धान कटे, तैसे नपाई। अरे भुरकुट दिन जई हो तू, वो नपाई हो तू, मार तोहार हुआ। अरे पुरनिया भव रहा, सुख के कुछ साधन सोचो। मजबूती के साथ लड़के खेत में रही हैं। हाँ, या इशारा कह दे भाई ना। जब जौन होए खोए तौन होई, और रह के जौन मेड़ भार आएगा है, वो काम बंधाई देबे, ठीक है? हम बंधाई देबे ओका, अब बवाल न करो, जाओ घरे। हम नहीं थे, हम तुमसे लड़ाई नहीं आए हैं, लड़ाई नहीं आए हैं, लड़ाई आए होते तब तू अतनी देर ठाड़ होई के बतुआते हो। हाँ, होरी देवारी अब तक होई जात। हमेशा घर में रहत हो, हाँ, कब्बो नीक बोले जनते नहीं हो कि आओ आराम से कहूँ बैठ जाओ, आराम से बतुआई लियो, हाँ। एक तो जब घर से चले हुई हो तो दुइ चार जन से कहते चिल्लाते चले हुए, अपने अपने हिसाब से मनई तुका भरी नहीं है। अब आए हो कुल गुस्सा ये फोरे दिया था। हम तो जाइत है, जे घर मा बैठी है तैसे कह रही हो कुरकुर कुरकुर बोली है ना भाई। हाँ, कई कई भौजाई तोहरे बात है। वो कुछ बोलत होइहैं तो यूं कुछ बोलत होइहैं, का समझाई दे? हमार तोहार फौजदारी बाद में हुई, पहले ये दुजनी कह लिया है, ऐसे नीक है, कह दियो ताई। ताला लगाए रही है, कम बोली है। तो हम दोनों में, हम ही नहीं कहते हमार मेहरू नहीं बोलती। बोलत होइहैं यहू, लेकिन ये एतरा बोली तो वो एतरा बोली। अरे जाओ तू, जाओ तू, कहियो तो अपने मलकिन वाली। जाओ भैया, सवेरे सवेरे, सवेरे सवेरे खुराफात न करो। हाँ, हाँ, हम जाइत है, हम जाइत तो है, लेकिन तू कूटे जइहो, कूटे जइहो, तोहार दिन दिन है, हम जाइत है। जाओ, जाओ भैया, जाओ, जौन करे क होई तुम कइ लियो, जाओ।